हाँ भैया। पालागी। बना रहो, भगवान बनाए रहे। अउ ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है। हाँ? हाँ, ठीक ठाक है। ये बताओ, तोहरे द्वारे भी चार पहिया ठाड़ है? हाँ, तो चार पहिया ठाड़ है, नात बात लाया है। नात बात लाया है? कोई आवा है का? कहे था ना, नतरुआ आई है। अच्छा, नतरुआ आई है, ना जान पावा काकी। हमका चीन्हिउ, हम कनौलाल होई। हाँ। हम तो जाना दादा काकी हमार हमका भुलाए गई। अब नाई चीन्ह। अब पुरनिया बनी महतारी, पहलवा आवा करता है, तब दही मथ के पियावत रही। का भाई खैरेड़िया मथत रही बैठ के। हाँ, हाँ। तई घरे जांगा रहा, तई घरे दुई थौरे, तीन थौरे राखे रहे। हाँ, हाँ। अब नाई है, तो एक बछिया है, वहका पाली थई, गई पासलिया मर गए। पासलिया गवा मर गए? हाँ, सावन भादो में। चलो ठीक है, हम कहूँ देखब गाय बताइब। नाई दादा, हम गाय ना देबै, इनका हम घास छोले नाई पावत ही। हाँ। अब अकेला ये है, हम मुहारा पर हमारा खेत है, हम छोल छाल लावत रही। हाँ, हाँ। गाय गोरू हमार खात रहे। इनका महतारी कहा कि रोइया बिरवा नेराई बे, तब रोइया बिरवा नहीं नेराई पावत। सही बात है। जतना पुरान मनई रहे और खवावे का मान सम्मान दिए जानत रहे। हाँ। अब कोई जानत नहीं है। हाँ, हे काकी, अब तो नीक कोई बोले नहीं चाहत है। अगर चाहो कि कोई का नाम बोलकार लेई, हमसे हाल चाल कर लेई, कोई नहीं बोला चाहत है। क्यों नहीं? खाई पीऊ भी नहीं? हम खावत हिया, कब नहीं। अच्छा, का खायू काकी आज? दाल चाउर। अच्छा, हाँ, दतवा कमजोर होई, रोटिया कूचे में दिक्कत नहीं, हो। रोटिया कूच लेई थे। रोटिया कूच लेत हो? वाह, वाह, हमार काकी, तूसे मिलके जीव जुड़ाइगा। हाँ, पुरनिया मनई का आशीर्वाद मिल जाए, उनके दर्शन हो जाए। हाँ भाई। ए, दिन भर, दिन भर एकदम चुस्त दुरुस्त रहबे अब हम। हाँ, कौनो दिक्कत ना होई। ओ काकी, ई तोहार आशीर्वाद है, खबरी लालो की तरफ हमरे एक ठो बिटिया है। हाँ। अब आशीर्वाद दियो, एक ठो लड़का हो जाए बस। हाँ। अरे भगवान तो तैहा बैठा भैरव है, यहाँ तैहा तर देबै। हाँ, एक ठो लड़का हो जाए, बाकी और सब कमी नहीं है। हाँ, और बताओ काकी, घर का लड़के बच्चे सब ठीक ठाक है? अरे, यक्के वह नतिया है, बपा है, ये नहीं है। अच्छा, नतिया है, आनंद मुहात है तू का? हाँ। बस और का चाही? तुरंते महतारी का हुकुम लगाई है, चाह पानी बनाई है। हाँ, हाँ, नहीं तो ई कहाँ भागशाली हो तू। आजकल का लड़कन का देखी थे, पुरनिया मनई एकर द्वारा बैठा रहा, घोरावा कराए, तो वह कहता, "भक, भक।" हाँ, कम से कम नात तोहार ठीक है। हाँ, भागशाली हो तू, भागशाली हो काकी हमार। तुरंते घर। हाँ, कहाँ गवा? काम है, यही ठमा तक रहे, सब। का नाव है? अमन। अमन नाव है। अमनवा रे। हाँ। यहाँ आओ। हाँ। हाँ, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। और बताओ? सब बढ़िया है, आपन सुनाओ। मजा में हो? काकी से हाल चाल करत रहे। हाँ। तो बतावे लागी कि अमन भाई मुहात बहुत है। हाँ, जस काकी के साथे करी थो वैसे कही हैं। हाँ, या। हाँ, यही है। अच्छा, अच्छा। काकी चीन्हिन जो है। हाँ। पहचानी नहीं पहचानी इनका। हम सोचा चिन्हिया हमार काकी थी, चिन्ही नहीं पावत ही। चिन्हा बताई तब हम चिन्हा नहीं। हाँ। हाँ। बुढ़ाई गई, हम केहू घर ना बताई गई। हाँ, हमार काकी, लेकिन एक बात जान लियो। हाँ। हम नहीं भुलाना तू का, हाँ, हम भुलाना नहीं, हम कहाँ जाब, अपने काकी से मिलब जरूर। और का भाई? या काम करेउ। बताओ। सेवा करेउ इनका। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, सेवा में अगर कहूँ कोताही किया तो देख लेवा कनौलाल का सोटा। हाँ, कहबे तो कहबा, कनौलाल गलत कहा था, बहुत जन का सोच किया ना हम। और तू का सोच कहीं डाला तो इनका बनियो मोही हो ना। ना, वो उनका मानित मोहाई था का? हाँ, माना मुआवा करो दादा। ठीक। काकी। हाँ। जाई था। अच्छा। आए? हाँ। हाँ, जाई था। और रजाई ओढ़ लियो। ये काम है भाई। हाँ, रजाई ओढ़ के तो बैठाओ, नहीं बड़ी दिक्कत में आ जाओ। नहीं, जैसे वैसे पहिरा है, स्वेटर पहिरा है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, पहिरे रहो। ठीक है काकी, जाई था, पा लागी। बना रहो, भगवान बनाए रहे। आओ भैया, बहुत दिन पर आए हो। हाँ, हाँ, हाँ। आओ बताओ काकी। हाँ। ठीक है? हाँ, ठीक है भैया। पा लागी। भैया को, भैया को। एक बात बताओ। हाँ। चैतराम का देखी हुआ है? हाँ। चैतराम आ रहा है इधर। हम नहीं देखा भैया। नहीं देखी? हमरे खेते से पाइप उठा लाए। पाइप उठाए लाए? पाइप उठाए लाए दादा, हुआ सिंचाई खातिर लगाए रहे पानी हम। हाँ। हाँ, पाइप उठाए लाए, उनके पूत झिनकर। हाँ। और वो बर्बाद किए डार थे गौवा भर बाल हो जाते काकी। अच्छा। हाँ। तो मारो नहीं चढ़ के। मरबा अब, आज तो कहूँ मिल गया काकी। हाँ, तो पकड़ के मारो खूब गिरा। हाँ, मारब बाबू, एक काम किहो। बाद में ई ना कहो कि भैया काहे मारे हो। नहीं, हम ना कहबे। दादा रे दादा, गाँव भर बर्बाद कर दी। जगह जे नुकसान करे तो मारा जाबे करे। हे काकी, हाँ। दारू पिया था। दारू पिया था? हाँ, यही में नाई पिया था, लोट लोट चलत था। अच्छा। हाँ, ए, गिरता ही परत घरे पहुँचा था। हाँ। हालत झूलत। हाँ। हाँ, सोटियाई भी जरूर। हाँ, हाँ, भले मारो। हाँ। हाँ। मेहरारू पायल बिछिया बेच के पी गा। वो बड़की बगीवा लगे जो 10-20 बगिया रही, हाँ। वहू दाम लगवाए चुका। अच्छा। हाँ, दाम लगाए चुके, प्रधान खरीदा था। ये प्रधान बिटिया? हाँ, प्रधान खरीदा था काकी। ए, रुपया दिया कहीं नहीं। हमका लगा था 10-20 हजार लई चुका होई। पी के बराबर कर दी काकी, अब कहाँ रहेगा? हाँ, हाँ, तब और का। नशा करो नीक चीज है। नहीं। मारी बर्बाद कर दी दादा। तब और का। ए काकी, हाँ। मेहरारू के एक ठो धोती नहीं, नहीं पाइन कब्बो। तब मेहरारू धोती का करी? हाँ, ए, ऐसे बेचारी देखी तो वही साड़ी पहिरे रहा थी, सालों साल वही काटा थी वो बेचारी। हाँ, हाँ। वह का एक ठो धोती नहीं लाए भाई। मेहरारू कती ना जुहाए। हाँ, ना जुहाए। दूसरे कती लोफरन कती जुहाए। अरे, यही में नहीं पिया था। हाँ। अपना पिया था, दूसरा पियावा था। तब और का? हाँ, बर्बाद कर दी चाहत रहा वो। तब और का करा? और का करिए? नीक न करे तो बेकारो न करे। बताओ काकी, हमार पाइप उठाए लाए, नीक किहिन हुआ? काहे नीक किहिन? आज के नौलार छोड़िए ना। हाँ? छोड़ब ना काकी, मारब जरूर। खूब मारो, खूब मारो। हाँ। जे लइका हो, जेकर पीट डारो। हाँ, पीट डारब दादा। हाँ, पीट डारो। और तू बताओ, आपन का हाल चाल है काकी? हमार हाल चाल क्या है? ठीक ही हो? हाँ, ठीक है। ठंड बहुत है। हाँ, हाँ। ठंड तो है ही। लकड़ी जलाई लियो या तो रजाई के अंदर रहो। रजाई के अंदर रही, नहावा, खावा, हाँ। तापत रही है। खांसी तोहरे आवत ही। हाँ। देखो, हम तोहार कोनो इंतजाम कराई। अच्छा। हाँ, इंतजाम कराई काकी। और बताओ काकी। और सब ठीक है भैया। ठीक ठाक है? हाँ, ठीक है। हाँ? कौनो तकलीफ हो तो बताओ। नहीं, तकलीफ कुछ नहीं। तो बैठो, काहे खड़े हो? अब का करी? चैतराम का हेरी था, आज गोड़ तूड़ डारब काकी, गोड़ तूड़ डारब। हाँ, एका जान लियो, जाई था। हाँ, छोड़ब नहीं, का हम दादा पाइप उठावे चाहिए काकी, बताओ। काहे पाइप उठावे चाहिए भाई? हाँ। कोई लावा है, ठीक है, बात है। हाँ। हाँ? बर्बाद कर दी। कोई ले आवा, कोई दे दी सुए, तब ओकर मिलावा नुकसान करे तो। हाँ, नुकसान करत है उ। चैतराम मारी गाँव में काहे अंदर सोटे, सोटियाई दियो। हाँ, सोटियाई काकी। जहाँ पाओ तहाँ गिराई के गाड़ दियो। हाँ, जाई था। हाँ, जा। जाई था काकी, पाला। बने रहो, बने रहो। हाँ, चले के ना।